ट्रैक्टर से उतर के ये सब भागे के जैसे तोहरे हगास दबाया है, हगास लागा रहा है तोहरे, ये सब भाग्या है। कहे आवा साथे चली, नहीं तो कहा हम जात ही नहाए। का भवा, भुलाई गया तो चला आवा, चला आवा, हमरे साथे चला, हम तोहका नहवावत ही, चला आवा। का रे चुलबुलवा के माई, सोवत गया का? सुनत गया? का रे सोइए का? ए चुलबुलवा के माई, अरे उठबू? अरे सुन ला तनी के, अरे कब्बे से बोलावत ही, सुनत गया? अरे यार सुनत नहीं है ना, का रे चुलबुलवा के माई, सोइए का? अरे यार, ई तो सुनते ना है, कुंभकर्ण होइए है का? अरे ए चुलबुलवा, बुलबुलवा के माई, अरे सुन ले, अरे उठ जा, उठ जा, अरे सुन ले तनी के हमरो, कब्बे से बोलावत ही। अरे चुलबुलवा के माई, मर गे काई, मरी काय का एक लात, सुनत नहीं है। का बाटे? केथा का आधी रात चिल्लाता? अबहीं सब आई गई है। का भवा? का दिक्कत है तोका? सोई ना पावत है चुपचाप, चिल्लाता है पूरी रात। अरे हम तोहका केतनी देर से बोलावत ही, कुंभकर्ण खान घोड़ा बेच के सोवत गया, सुनत गया, कहत ही हमरे भूख लागी है, खाना जा निकाल लाओ, भूख लागी है। भूख लागी है त हम का करी? खाना खतम हो गया, जौन धान हम कुकुरी दे दे, सब दे दे, खाना ना आया। अब चुपचाप सो जा, सवेरे खाना मिले। बतावत है, हमार बात ना सुनी है, इनका हम इनके बात सुनब, खाना खतम हो गया है। अरे अब तोहका का भवा, का भवा तोहका, केथा काई भौंका ऐसे मुंह बनाए हा? का दिक्कत होई गया है? का कमी भय? कौन गलती भय हमसे? ई काहे नेनुआ से मुंह लटकाए पहुड़ी हा? अरे कुछ बताबू का भवा? अरे हमसे कौन गलती होई गए जौन तू हमका खाना ना निकालत गया? अरे का भवा बताबू तब जानब, नहीं तो हम दिमाग थोड़ी पढ़त ही। अरे बतावा का दिक्कत है? कौन कमी भय है तोहका? जाई लाई तुरंत अबहिन, बतावत यहाँ, बताए ना पावत यहाँ, बता जा नहीं तो अबहिन मारब एक लात, गिर जाबू खटाक से। कई दिन से इनसे हम कहत ही, चला माघ मेला लागा है, चला गंगा नहाए आवा, जितना पाप करे हा सब उ हो जा, सुनत ना है। ओहो, अच्छा, अच्छा, तो बात ई है, बात ई है, तोहका गंगा नहाए जाए का है। तो सीधा सीधा हमका बतावा, गंगा नहाए चले का है, माघ मेला देखे का है, तो का आई हमका बतावत यहाँ कि खाना खतम है, भौंका ऐसे मुंह लटकाए तो कहे पहुड़ी यहाँ, बतावत यहाँ। चला तनी के खाली हो जाई, हम एक आध हफ्ता बाद चलब। जा पहले खाना निकाल के लावा, खाना खाई, भूख लागी है। नहीं, जब ना जाए कहे, काहे पूछा था? चुपचाप सो जा, खाना खतम हो जा। एक आध हफ्ता बाद जइहें, हुआँ जइहें पतरी काटे, खतम हो जाए मेला वाला तो जइहें। अरे तो तोहका ना समझ में आवत है, चुनाव को माहौल चलता है, कितना पैसा खर्चा करे ही, हार गया चुनाव। बतावत यहाँ, चुनाव का माहौल चलता है, एकदम माहौल गरम है। कहाँ छोड़ के चला जाई हम? चली कहाँ पहले नहाए आई गंगा, बतावत यहाँ। हम तोहका दो चार महीने थोड़ी कहत ही चले के, एक दिन लागे, चल ना पावत है। हाँ, तो कहत ही चला फिर कल चली जाए, चला कल नहाए के चला आवा जाए। कितना दिन लगबे करे, एक दिन लागे, नहाए के सुबेरे चला, संझा के चला आवा नहा धोए के, मेला वेला देख के। हाँ, चला ठीक है, ठीक है। वो तो देखा जाए कल सवेरे। पहले जा खाना निकाल के लाओ, खाना खाई, भूख लागी है दबाई के। हम जात के है। हाँ, तो ठीक है, ठीक है, जा, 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 सवेरे चला, तैयार रहा। झोला वोला भर लू। 8 बजे हमका जगाऊ, 8 बजे, 9 बजे ना, 8 बजे जगाऊ, चला ठीक है। कल सवेरे चला, कल सवेरे चला तो कम माघ मेला नहावाए आई। ठीक है, जा, जा पहले खाना पीना निकाल के लावा। हे, सही सही, सही सही कल चला जाए गंगा नहाए। चला ठीक है, ठीक है, हम तोहका 6 बजे जगा दे। ठीक है, सही सही चल जा। अरे कितना खुशी हुई, कल चलबा ना। ठीक है, अब रुका जाते खाना निकाल के लावत है। कल सवेरे चलबा ना, झोला वोला भर लेते है, तहार चड्ढी बनियान ले चलते है, तौलिया, ठीक है। देखा तहा भैया, एतनी देर से एका जगावत रहे, तो कुंभकर्ण खान सोवत रही। गंगा जाए बिना, गंगा नहाए बिना मुंह लटकाए यहाँ, माघ मेला देखे बिना मुंह लटकाए रही। देखा, कहि देहे चले बिना तो एक दाएं में गई दौड़ के खाना निकाले। देख ले भाई, यह सब है। कल जाई यार भैया, हमहू नहाए ली यार, कऊ दिन से सोचत रहे। चला ठीक है, कल चली नहाए आई। बहुत पाप कइ जाए ही, सारा पाप धुल जाए हमारे। चला कल सबेरे तैयार बनवा, तैयारी बनवा, इलाहाबाद चला जाए, प्रयागराज, माघ मेला नहाए के चला आवा जाए। ए चुलबुलवा के माई, चली आओ। अरे केतना देर लगउबे? ई हमका आधा घंटा से, आधा घंटा झोला पकड़ा गया है, अबे तक आए ना है। अब पता ना केतना सजत गया है। अबहिन हम चला जाब अपने प्रचार में, तो जाबू तू गंगा नहाए। पता ना केतनी सजत यहाँ है। अरे बुलबुलवा के माई, बसा छूट जाए रे। तई जल्दी चली आओ, चली आओ, नहीं तो हम जात ही। हम छोड़ छाड़ के चला जाब, चला जाब बहिन। कितौ चली आवा, बसा छूट जाए। नाही जात रहे त भौंका ऐसे मुँह बनाए ओलरी रही। बतावत यहाँ, निकल नाहीं पावत यहाँ, केतना मेकअप लगावत यहाँ, चली ना चलत यहाँ, सजत यहाँ ए। चले के ना है, ना चले क होय बतावा, झोला झंडी रखी, सजत यहाँ ए, सजी यहाँ, देख ला भैया, सज के आए हैं। अरे काहे हलबुलान हा, चलत ही, काहे जल्दियान हा, अरे बसा ना छूटे। अरे हाँ, हाँ, बसा तोहरे बाबू चलावत है ना, तोहका लखत रही है कि हमार बिटिया आवत गया है, लिया चले का है इहू का, चली जाए, तो पैदल चलबू कि तो हम बता देत ही, चल जल्दी, बहुत समय हो गया है, अरे बसावे वाली होए। लागत है यार भैया, बसे चली गए, छूट गए बसे। जा सजा, जा और तनिक देर सजियावा। कहत रहे जल्दी चल, जल्दी चल, बस छूट गए, तो ये सजत रही। रुका सारे के सुखवा के फोन करी, कौनो जुगाड़ करे। सार जुआरी है। रुका पहले फोन लगाई सुखवा। अरे हेलो सुखवा, अरे हम बोलत ही बनवारी, बनवारी पांड़े। कहाँ बाटे बे? बड़ा ट्रैक्टर के आवाज आवत है। अरे कहाँ बाटे ई? अरे हाँ बनवारी भैया, हाँ, अरे ई ट्रैक्टर पे बैठा ही, ट्रैक्टर पे। जात ही सबका लिया के माघ मेला नहाए। हाँ, माघ मेला, बस या निकले यही, आपन गाँव पार भाई, हाँ, बस। अरे सुखवा, अरे सुखवा, हमहू चाहे चलत ही, अरे हमहू चलत ही, हमहू के लिया चल, अरे हमहू तो गौना का बाहरे खड़ा ही, अरे हमहू के लिया चल, अरे हाँ, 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 जल्दी आओ, जल्दी आओ, अरे शाबाश सुखवा, आओ, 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 आओ। देखा भैया, कहत रहे ना, सुखवा जुआरी है कि लहाई दीही जुआर, चला कौनो नहीं, ट्रैक्टर से चला जाए, ट्रैक्टर से चला जाए, ठीक रहे, सब जने साथे जाब, नहा के शाम तक घरे लौट के आओ की। हाँ, हाँ। अरे बनवारी भैया, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा, चढ़ जा, चढ़ जा ट्रैक्टर पे, जल्दी आवा। अरे सुखवा पंडित जी है का? पंडितो जी चलता है का? के के है यार? ई तिवारी है का? ओ तिवारी! हाँ, और के है? हाँ, चल, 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 सुखवा, उमुर चल, ले पकड़, पकड़ हमका, पकड़ के खींच। अरे भैया जल्दी चढ़ा यार, चढ़ी ना पावत है, कितना खात है, टिटिहरी ऐसा है, तबो ना चढ़ पावत है, जल्दी चढ़ा। पंडित जी ताई पकड़ के खींचा यार इनका, चढ़ नहीं पावत है, पकड़ के खींचा। अब भौजी तू आवा, जल्दी आवा। अरे बनवारी भाई, थोड़ा जल्दी चढ़ा यार, काहे समय लगावत है, देर हो गए, संझा तक लौट ना पावत है, थोड़ा जल्दी चढ़ा। सुखे भाई खींचा, पंडित जी थोड़ा पकड़ के खींच ले, चढ़ गया बनवारी भाई की। अरे खींच, खींच, खींच सुखवा, पकड़ के खींच, पकड़ के खींच हमका, खींच, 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 जल्दी खींच, जल्दी खींच, चढ़े, चढ़े, जल्दी खींच। जोर से बोला गंगा मैया की जय, जय गंगा मैया। चला जा भैया, अरे गंगा नहाए, माघ मेला नहाए। कहत ही तिवारी जी, का हाल चाल है? सब ठीक ठाक है? कहत ही गुटखा पानी कुछ तमाकू माकू लीना है? रगड़ा यार, खावा जाए, इसी टाली में बैठ के, झटको लागत है सार। रगड़ा दुई पाती खा लीन जाए, ठोका थापा थाप, थापा थाप, खावा जाए कि पूरी रास्ता का कीन जाए यार, 60-70 किलोमीटर है, इतना समय लागे यार, रगड़ा खावा जाए दुई बीरा सुरती। अरे तिवारी जी, तनिक हमहू के देहा यार, तनिक एक बीरा हमहू बिना तनिक बनई लिहा, तनिक हमहू के ठोक लिहा यार, हमहू खा ली, का करब? बनवारी भाई, थोड़ा हमहू के दिवाया यार। अरे भैया, जेका बीड़ी पिए क होय हमरे लगे चला आवे, हम बीड़ी ली नहीं बीड़ी, चलते ही पिए, जेका पिए क होय भैया हमरे लगे चला आवे। भैया आई के तहाई कुंभ मेला, चला भैया डुबकी लगावा जाए। हम तो भैया लगाओ 10-12 डुबकी, डप डप, खूब नहा भैया। चलते ही हम तो भैया नहाए चल ब्या, लेकिन भैया बहुत भीड़ है यार, तनिक बचाए के रहा। अरे हम तो भैया लगाओ तीन चार डुबकी बस, ठंडा होए पानी की। चला पहले गंगा माई के लगे पहुँचा तो, गंगा माई के लगे तक पहुँचा, किनारे पहुँचब्या तब नहाब्या की। यहीं से डुबकी लगा लेता है तोरी सुखा की। चल पहले, चला। अरे भैया, तनिक हमारे हाथ पकड़े रहा, नहीं तो हेराई जाबे यही कुंभ में, यही कुंभ में हेराई जाबे। तनिक हाथ हमार पकड़े रहा, काहे कि हम यहाँ बार बार आई थी नहाए ना, हमका सारा रास्ता पता है। चलाओ भैया, हाथ पकड़े रहा भैया कस के एकदम। अरे सुखवा, तू सारे हमका समझे हा 5 साल के गदेला? बस, बस रे, तहार ससुर हाथ पकड़ा हम, चलत ही हम लगाउब दपा दप डुबकी, तोहका आवे क होय आवा, चुलबुला के माई, चल रे जल्दी। अरे बनवारी जी, बनवारी जी, कहाँ चले गए थे? कहाँ चले गए? काफी देर से ढूंढ रहे हैं यार। बनवारी जी, चलो नहाते हैं, चलो, चलो, चला नहावा जाए, चला, चला। अरे यार तिवारी यार, ट्रैक्टर से उतर के ये सब भागे के जैसे तोहरे हगास दबाए रहा है, हगास लागा रहा है तोहरे, ये सब भागे है, कहे आवा साथे चली, नहीं तो कहा हम जात ही नहाए। का भवा, भुलाई गया उसको? चला आवा, चला आवा, हमरे साथे चला, हम तोहका नहवावत ही, चला आवा, का यार, तोहका हम रोके लेकिन मान्या नहीं। अब भाग्या हा, अब भाग्या एस कि बनवारी से पहिले नहाए के चला जाई घरे। चलब्या तो साथे न, वही ट्रैक्टरवा से चलब्या। चलावा पहिले नहावा जाए की। देखा तहा भैया, ई आटे प्रयागराज के कुंभ मेला, केतना बड़ा है। मजा आइगे, मजा आ जाता है भैया देखे में। अबे तो डुबकी लगावे के बाकी है यार भैया, अबे तो डुबकी लगाउब की, डुबकी लगावे में भैया बहुत मजा आए। लगाउब सारे के 10-12 डुबकी, झपा झप, झपा झप। आहा, भैया बहुत मजा आवत है यार। आहा, नदी किनारे एकदम भैया मजा आवत है यार। गंगा माई किनारे, बोला गंगा मैया की जय। आहा भैया बहुत मजा आवत है यार, का बताई, कैसे बताई भैया। समय लागे तो का दिन जाया भैया, नहाया आया, बहुत मजेदार है। तो बनवारी भैया, चला जाए, नहावा जाए। अब मजा ना आवत है। अब चल के भैया मन कहता है डुबकी लगाई, घपा घप, घपा घप। बनवारी भैया, चलता, चला चली जा भैया। हे, कितना अच्छा लागत है ना, यही बिना हम तोहका कहत रहे, चला, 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 लेकिन तू कहत रहे नाही। देखा हियाँ कितना एक बात कितना अच्छा लागत है। अरे चुलुआ के माई, गंगा घाटे पे आवे के बाद एकदम, एकदम मजा आ जात है, एकदम मजा आ जात है। पूछा जिन, पूछा जिन। अब मन कहत है हम घरे लौट के ना जाई, यहीं लगा ली तंबू, यहीं रही। रोज सुबह शाम भैया नहाई, लौटे के मन ना कहत है यार भैया, अब बहुत मजा आवत है। अरे भैया चल के नहाए ले हो, चला नहाए के, अबे तो मेला घूमे का है भैया। भैया बहुत बड़ा मेला है ना, तो घूमे का है। आज रात में यहीं रुके का है, कल सवेरे चले का है, कल सवेरे नाव पर बैठे का है कि घूमे का है। भैया चला पहले नहावा जाए। तो चला भैया फिर नहावा जाए। अब सुखवा का रहाइश ना होत है। अब चला भैया नहावा जाए। आहा, मजा आए भैया, मजा आए एकदम। चुलबुलुआ के माई, निकाल अंगौछा, निकाल अंगौछा, उतारी कपड़ा, लगाई डुबकी, घपा घप। तो भैया आज के एपिसोड में बस यहीं तक। ई रहन भैया माघ मेला का पार्ट 1। पार्ट 2 के लिए भैया कमेंट करें, लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें। और भैया अपने दोस्तों के साथ शेयर करें, व्हाट्सएप, फेसबुक, चारों तरफ भैया हमारा कॉमेडी फैला दें। और भैया बहुत जल्द आवे वाला है कुंभ मेला का पार्ट 2। पार्ट 2 देखब ना भूलिए। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।